ई सड़िया तो हम पहिरिब नाय। रखे रखे एकर रंगे उतर गए। देखे में कैसन मटमैला लागत बा। बताओ, ई सड़िया हमार हमें बुआ दिहे रही है, उहो सस्तौआ साड़ी। एका हम पहिरिब? उठाए के धइ दिहे रहे अलमरिया में, आज 3 साल बाद निकारे ही। कौनो अपने पहिरे खातिर नाहीं निकारे ही। ई सड़िया केहू के उठा के दे देब। अब का करी भी पोछना जैसन सड़िया लइके, कौने काम के बा हमरे? एसे अच्छा कौनो गरीब दुखिया के उठा के दे देब, हमार नमो होई। इहाँ तू का कपड़ा के बाजार लगा के बैठी है? कपड़ा के बाजार लगा के नाहीं बैठी है, अलमरिया साफ करत रहे, जितना पुरान पुरान साड़ी रही कुल निकाल के रखत है बिछ बिछ के। अच्छा, तू आपन अलमरिया साफ करो, तब तक जाके हम बजरिया से होइके आवत हई। अब तू का करे बजरिया जात है? तू जानती हो ना, रक्षाबंधन आवत बा, हमार दीदी जी आवत हैं, तो जाई उनके लिए कुछ बजरिया से लाए हुए धई देई, अब अपने बहिनियों के लिए कुछ ले लेब, काहे कि रखिया बान्ही तो का कुछ न कुछ तो हमें देवही के पड़ी। एक काम करो, अब की बार अपने दीदी और जीजा के यहाँ आवे से मना कर दो। तोहरे दीदी जीजा के यहाँ हमही लोग चला जाई, वहीं जाके रखिया तू बनवाए लियो। अब यहाँ तोहार दीदी जीजा आई हैं, चली उन्हें बनाई खियाई, तब कब हम अपने नैहरवा जाइब अपने भैया के रखिया बान्हे? ऐसे अच्छा चल के अपने बहिनिया के यहाँ रखिया बनवाए लियो, और वैसे चल चले हमरे नैहरे। सब बहिन लोग चाहथिन कि अपने नैहरे आके अपने भाई के राखी बान्ही, और तू हमें उल्टा कहत हो कि उनके घरे चल के हम राखी बनवाई। बतिया तनी हमार समझो कि हम काहे कहत है। तोहार बहिन यहाँ इहे राखी बान्हे, बनावे खियावे के चक्कर में हमहू को नैहरवा जाए में तो देरी हो जाई। तो ऐसे अच्छा काहे ना वहीं चल के रखिया बनवाए लेते हो, एक राही दुई काम हो जाई। यही मारे कहत है कि अपने बहिनिया के फोनवा कह के कह दो कि यहाँ ना आवे, हमही लोगन के यहाँ आइब, तू रखिया बनवाए लियो। रखिया बनवाए लियो, जौन तुम्हें अपने बहिनिया के देवे के होई दे ले लियो, और वैसे हमरे नैहरवा चल चलो। जनबे करे तो हमार भौजी ननद के आवे के खुशी में कितना बढ़िया बढ़िया खाना पीना बनाए रहथिन। एक ठू तोहार भौजाई हैं, अपने ननद के आवे खुशी में कितना बढ़िया बढ़िया खाना पीना बनावत हिन। तुहू तो केहू के भौजाई हऊ, यहाँ आवे से मना करत हऊ कि कह दो तोहार बहिनिया यहाँ ना आवे, उल्टे जाके वहीं हम रखिया बन्हाई ली। ठीक बा, जैसे कहत हऊ वैसे करबे। आ एक बात और तुमसे बतावत है, ई जौन सड़िया देखत है ना, बहुत महंगी साड़ी है। जब तोहार बहिनिया रखिया बन्हिए, इहे सड़िया दे दियो, और सड़िया के साथे पैसा कौड़ी ना दियो। हम तो कहत हई रखिया बन्हवाई, सड़िया ना दई के 5001 रुपया अपने बहिनिया के दे देई। काहे कि तू तो जनबे करत हू, 2 महीना से हमरे जीजा के कौनो नौकरी ओकरी ना बा, उनके काम छूट गए बा। तो यही मारे कहत हई सड़िया ना दई के 5001 रुपया दे देब, तो हमरे दीदी जीजा कुछ मदद हो जाई। तू का पगलाए गए हो? आज हमरे लोग के पास पैसा बा तो सबके पीछे लुटावत चली? सीधे से इहे सड़िया अपने बहिनिया के दे दियो, पैसा वैसा देवे के जरूरत ना बा। इतना महंग के सड़ियो देई और ऊपर से 5000 रुपयो देई, इतना लुटावे हम ना सीखे ही। सड़िया उठाए के धई देत हई, जब अपने बहिनिया के यहाँ रखिया बनवावे चले, रखिया बनवाई में इहे सड़िया उठाए के दे दियो। और जहिया हमरे चोरी चुप्पे अपने बहिनिया के पैसा कौड़ी देवे ना जाओ, बतिया आए तोहरे समझ में? बहिना ने भाई के कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। बहिना ने भाई के कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। आज हमार भैया आवत हैं राखी बनवावे, उनके लिए कढ़ी और चावल बनाए देत हई, काहे कि उन्हें कढ़ी और चावल बहुत पसंद है। सोचे रहे अपने भैया के लिए पूड़ी और पनीर के सब्जी बनाए देब, का करी, पनीरिया लावे के लिए पैसवे नाय बा, यही से कढ़ी और चावल बनाए देत हई, इहो हमरे भैया के बहुते पसंद है। का हो, खनवा बना कि नाही? देखत हई तोहार भैया भौजी आउ जइहें और खनवा बनते रह जाई। आवे देव ना हमरे भैया भौजी के, चावलवा होई गवा, बस कढ़ी होए नकचान बा। कौनो अउते भरे में थोरो न खाए बैठ जइहें। पहिले राखी बनवइहें, उन्हें मीठा उठा खियाई, तिलक उलक लगाई, तब जाके पानी वानी पिए के देई, तब खाना वाना खइहें कि तुरंते खाई बैठ जइहें। और मिठइया उठइया लाए हो? तुमसे कहे रहे मिठइया लावे के, हमार भैया अइहें काव खियाइब? 500 तो रुपया हमरे लगे बा, कुल पैसो अगर मिठइये में खर्चा कर देब, तो हमार बहिनिया आई राखी बांधे, ओका काव देब हम? तू चिंता काहे करत हो? हमार भैया रखिया बंधवावे अइहें, रखिया बंधवाए में हमें पैसा कौड़ी देबे करिहें, ओहमा से कुछ पैसा अपने बहिनिया के दे दियो। तब तक जौन तू 500 रुपयवा रखे है, वही में से जाके हमरे भैया के लिए मिठइया उठइया लाइके धइ देउ। दीदी, ए दीदी, जीजा, अरे घरा म केउ बाय? कहाँ गयू? देखिउ, तुहसे काव कहे रहे हम, तोहार खनवा बनते रहि जाई, तोहार भैया भौजी आयु जइहें। देखो आयु गइन। ए दीदी, दीदी, ए जीजा, अरे जल्दी आओ, हमहू तो जाइब रखिया बान्हे। उहाँ से केहू जनी बोलतो ना है, नैहरवा जाए में हमें देरी होत बा कि नहीं? अरे अउते होई हमार बहिनिया। भैया तू आइ गयो? अउर भैया, तुहें आवे में कउनो दिक्कत परेशानी तो नाय न भय? नाही दीदी, आवे में कउनो दिक्कत परेशानी तो नाय भय। अरे काव दिक्कत परेशानी नाय भय? केतना दिक्कत परेशानी भय उ तो हमहीं जानित है। एक तो कइसन उबड़ खाबड़ रस्ता बाय, केतनो बचाए के चलो सड़िया गंदा होई गए। कइसे दीदी इहाँ रहत हिन? देखो दीदी, हमरे बतिया के बुरा ना मान्यू, जउन सही बतिया रहा उहे हम कहि दिए। नाही भौजी, बतिया तू सहिए कहत हउ, हमरे इहाँ के रहिए अइसन बा, बरसात में इहाँ तनी कीच माटी ज्यादा रहत है। जीजा नमस्ते, तुहें तो हम खियाले ना किहे। चलो कउनो बात ना है, अब तो खियाल कइ लिहू ना। एक बात कही जीजा, काहे ना कउनो अच्छा जगह छोट मोट के फ्लैट ले लेते, एतना गंदगी में कइसे रहत हो? अब तुहें कइसे हम बताई सरहज, हमरो मना कहत एक ठो छोटा मोटा फ्लैट लेवे के, लेकिन का करी, हमार नौकरिया छूट गवा, पैसा कौड़ी के तनी बहुत दिक्कत होइ गवा। आ जउन नौकरिया हम करतो रहे, ओहमे एतना कम सैलरी पावत रहे कि खाई पिए में खतम होइ जात रहा, तो कहाँ से छोट मोट फ्लैट लेइत हम? घर का खर्चा चलाई कि चली देखावे के मारे छोट मोट फ्लैट लेवे? यही से हमार इहे घर ठीक बा। जउन बा हमार इहे बा, यही में हम खुश हई। चलो कउनो बात ना है, वैसहू जगह जमीन लेवे के लिए सबके औकात ना रहत है। हम तो सोचत हई जउन हमार फ्लैटवा बा, ओका उठाए देई किराए पर, ओहू से बढ़िया कउनो फ्लैट ले ली। काहे नाही, ई तो बड़ी खुशी के बात है कि और फ्लैट ले लेबू। और हमरे लोग के कहाँ औकात बा कि फ्लैट ले ले, इहाँ खाए के ठिकाना रहिबे ना करते, का फ्लैट लेवे जाइब। दीदी जल्दी से अपने भैया के रखिया बांध देव, हमहू तो अपने नैहरवा अपने भैया के राखी बांधे जाइब। आवो चलो भैया, तुहें रखिया बांध देई, और तू जाए के जल्दी से मिठइया लेके चला आओ। तब ठीक बा, हम जाए के जल्दी से मिठइया लेके आवत हई। अरे तनी तुहू बैठ जाओ खटिवा पे। नाही नाही, हमें खटिवा पे बैठ के आपन सड़िया गंदा नाय करे के बा। घर में कुछ कुर्सी उर्सी बटबे नाय किया कि बैठ जाई। जल्दी से राखी बन्हवाओ, चलता बनो यहाँ से। और तुहें एक बार और समझाए देते ही, इहे सड़िया अपने बहिनिया के दियो, पैसा वैसा ना दियो। लेव आइ गइन तोहार दीदी, जल्दी से रखिया बन्हवाए लेव। भैया हो, कहत है तनी कुछ देर रुक जाओ, तोहार जीजा मिठाई लावे गइन, मिठइया लइहें वही लागे रखिया बांध देब। नाही दीदी, मिठइया उठइया रहे देव, जल्दी से अपने भैया के रखिया बांध देव, काहे कि हमहू तो जाइब नैहरवा में राखी बांधे। यही तोहार भैया 14 घंटा लगाई देइहें, कब जाइब नैहरवा अपने भैया के रखिया बांधे। यही मारे कहत है, कैसो जल्दी से अपने भैया के रखिया बांध देव। ठीक बा भौजी, हम रखिया बांध देत हई। तोहरे लोग के लिए कढ़ी और चावल बनाए ही, ओका खाए के तब जायू, काहे कि हमरे भैया के कढ़ी और चावल बहुत पसंद है। देखो दीदी, आज के दिने केहू चावल खाते ना, अब अगर तू कढ़ी चावल बनाए हो, तोहरे भैया के पसंद है, तो तोहार भैया आज के दिने कढ़ी चावल ना खइहें। हमरे नैहरवा में हमार भौजाई बढ़िया बढ़िया खाना पीना बनाए हैं, खाली पेटे अपने भैया के रखिया बांध के तब उ सब खानवा हम लोग खाइब, कढ़ी चावल खाए जाइब। जाए दे दीदी, अपने भौजैया के बतिया के बुरा ना माने, कहियो फिर तोरे इहाँ आके हम कढ़ी चावल खाए लेब। जानत है दीदी, हर साल तो तै घरा आवत रहे राखी बांधे ना, लेकिन तोर भौजैया कहिस कि अबकी बार हम लोग चलो दीदी के यहाँ, वहीं तू रखिया बन्हाए लेबो तो केतना अच्छा लागी। यही मारे तोका आवे के लिए मना किए रे, सीधे यहीं चला आए। हाँ दीदी, तोहार भैया ठीके कहत हन, हमहीं मना किए रहे कि अबकी नैहरवा में अपने दीदी के ना बोलायो। अब इहे देख लेव, हम लोग तोहरे घरे आए ही, तुहें अच्छा लागत बा कि नहीं लागत बा? बहुत अच्छा लागत बा हमें, बहुत अच्छा लागत बा। हमार भाई भौजाई हमरे घरे आए हैं, अब भला हमें अच्छा ना लागे? तब देरी ना करो दीदी, जाके रखिया ला के अपने भैया के जल्दी से बांध देव। देखो, झट से रखिया बन्हाए के चलो हमरे नैहरे, उहाँ बढ़िया बढ़िया खाना बना होई, और यहाँ कढ़ी और चावल ना खाए जाओ। देखो, तोहार दीदी रखिया लेके आए हैं, जल्दी से बन्हवाए लो और खाए पिए के चक्कर ना लगाओ। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने की कोई चीज नहीं। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले में जमाने चलो चलो, रखिया बन्हवाइ लियो, जल्दी से इहाँ से निकरो। अब इहे सड़िया अपने बहिनिया के दे देउ। ई लेव दीदी, सड़िया पकड़ो। अबहिन कलिहे तोहार भैया 5000 का साड़ी तोहरे लिए खरीद के लेके आइन है। अब चलो इहाँ से, राखी बन्हवाइ लियो, अब चलो। बताओ, हम तो सोचे रहे हमार भैया राखी बन्हइहें तो पैसा कौड़ी देइहें, ई तो खाली साड़ी थमाई चला गइन। तनी एक बार सड़िया खोल के देख लेई, हमार भैया कैसन साड़ी हमें दिहे हैं। बताओ बहिनी, इहे पुरान सड़िया 5000 का है। राखी बन्हवाई में हमार भैया इहे पुरान साड़ी हमें दिहिन है। हम तो सोचे रहे हमार भैया कुछ पैसा कौड़ी देइहें तो हमरे लोग के मदद होई, और हमार भैया ई एक ठो पुरान साड़ी थमाई के चला गइन। हमार भैया अब बदल गइन, पहिले वाला भैया अब नाय रह गइन। बताओ, 500 रुपया रहा इनके लगे, उ पठइ दिहे मिठाई लावे के। सोचे रहे भैया देइहें तो ओही में से अपने बहिनिया के दे देइहें। अब भैया तो साड़ी थमाए चला गइन, अब उनके बहिनिया जब आई तो उ अपने बहिनिया के काव देइहें? आ ई सड़िया जौन हमार भैया हमें दे के गइन है, ई सड़िया तो हम अपने ननदिया के देब नहीं। यह पुरान साड़ी अपने ननद के देब हम, ई सड़िया पहिरे लायक बटबे ना किहा। अब का होइ गए तुहें? काहे मुँहा लटकाए खड़ी हउ? अब कैसे तुहसे हम कही, जौन पैसवा तू रखे रहे ओका पठइ दिहे मिठाई लावे के। अब इहे देख लेव, हमार भैया इहे पुरान साड़ी थमाए चला गइन। मिठइया हम लइके आए कहाँ? मिठइया तो हम लेबे नहीं किहे। उ मिठइया वाला पैसवा बच गए हमार। काहे कि मिठइया लेवे जाते रहे है, वही मिठइया के दुकनिया पे तोहार भैया भेटाए गइन। बहुत जल्दियान रहेन, कहिन तू मिठइया ना लेव, हम जात हई। चलते चलत तोहरे भौजइया के चुप्पई पैसा हमें थमा के चला गइन, कहिन हमरे बहिनिया के दे दियो। हाँ? तो एकरे माने हमार भैया बदला ना है, पहिले वाला भैया है। तो एकरे माने ई पुरान सड़िया भौजी के देखावे के मारे दे के चला गइन। अब तो खुश बाटिउ, एतना जान रखो, भाई कहियो ना बदलत, भौजाई भले बदल जाए।